हेलो दोस्तों, आज मैं आपको बताऊंगा भारत के बेस्ट गेमिंग प्लेटफॉर्म विंजो के बारे में, जहां पर आप 70 से ज्यादा गेम खेलकर जीत सकते हैं बहुत सारा इनाम हर रोज। इसमें आप फ्री फायर और सीओडी मोबाइल जैसे गेम के टूर्नामेंट भी खेल सकते हो। इधर विंजो वर्ल्डवार में गेम्स के टूर्नामेंट भी होते रहते हैं, जिसमें आप जीतो या हारो, आप जीत सकते हैं लाखों का इनाम। तो खेलना जरूर, क्योंकि पहले दो गेम बिल्कुल फ्री है भैया। और तो और भैया, विंजो पे विंजो स्टोर भी है। विंजो स्टोर, जहां से आप free fire, Lord's mobile, Minecraft जैसे गेम्स के करेंसी भी बाय कर सकते हो काफी अच्छे डिस्काउंट के साथ। और विंजो वॉलेट से आप अपना जीता हुआ अमाउंट इजीली विड्रॉ कर सकते हैं पेटीएम, यूपीआई या अपने बैंक अकाउंट में। तो इंतजार किस बात का भैया? नीचे डिस्क्रिप्शन में दी गई लिंक से डाउनलोड करें विंजो ऐप और पाएं हमारे तरफ से 50 रुपए का बोनस। जैसे यार नेटा खोला है ससुर, इतना मैसेज कच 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 आवत शुरू हो जात, सारे भरी जात मैसेज ही मैसेज। पता नहीं कौन सारे इतना ग्रुप बनाए देहे हैं, दिमाग खराब होइ गवा। या देखा, या हैंग करे लाग मोबाइलिये। ए भगवान, इतना मैसेज कहाँ से भेज दिया सारे कुल? कौन कौन मैसेज आ? Happy New Year in advance। दे तेरी के, देखा था भैया, नवा साल के मैसेज सारे अबहिन से भेजे लागे। अबहीं 3-4 महीना परे बा, सारे एडवांस में हैप्पी न्यू ईयर सारे भेजे हैं। ई पुतैया सार पता ना काहे हमार नउआ एह ग्रुपवा में ऐड कइ देहे बा। आधा ज्यादा नेटा तो सार यहै खाइ लियत। क्या सतना धुइहर यार हमरे घर में होइगा बा। अरे मरी माई, अरे माई होई तो आँखिए आँखिए फोड़ डराए। कवन आ इतना धुइहर करे बा हमरे घर में? मोटकी, ए चुलबुला के माई। ई लकड़ी फकड़ी सबसे गाना वाना ना बने। अरे दीदी, बहुत तेज धुइहर लागत बा। बारा कैसे बारत यह? अरे बहिनी, हम कब्बो चूल्हा फूल्हा खाना बनाए नाही। इनसे कहेन गैस लावा, गैस नाही लावत है। लकड़ी लाए रखे हैं दूर के। ई लकड़ी फकड़ी हम कनसे खाना बनबे नाही करत। महंगा गैस रसोई कई होइगा, लकड़ी पे बने ना खनवा हमसे। लकड़ी से बनाई न खनवा हमसे, कंडी से बनाई न खनवा हमसे। महंगा गैस रसोई कई होइगा, लकड़ी से बनाई न खनवा हमसे। ए दीदी, चला इधर और चीज मनावा, ठीक से मनावा, अब्बा की जन मान जाए, गैसिया भराए ला सिलेंडरवा। अरे बहिनी, 50 दाईं तो कहेन तोरे जीजा टीजा से, अक्का खरा मा सुनत है। बस अपने वाली यहाँ कहीं लागत, कहते हैं गैस के दाम बढ़ गए, इतना बढ़ गया बा, इतना बढ़ गया बा, हई बा, हऊ बा, 50 बहाना बनावत है। का करी बहिनी? महंगाई बढ़ गया बा तो का आग दीदा फोरा जाइए धुइहर मा अपने सब। आ दीदी, अरे दीदी, जनती ना, ये धुइहरवा बहुत नुकसान करत है। गलफड़वा फेफड़वा सब सरी जात दीदी ऐसे धुइहरवा से। और बाद में चल के टीबी हो जात सुने हई। अरे बहिनी, टीबी हो जाए तो नीके बा, यहाँ कौन चिंता करे बात है। बैठ के आराम से देखा जाए संझा के सास बहू वाला सीरियल है। अरे दीदी, वो वाली टीबी ना हम कहत हई। अरे बीमारिया जवन हो, टीबी वाली बीमारिया जवन हो जात। अरे मोरी माई, टीबी के बीमारी होत बहिनी। अरे दीदी, टीबी बहुत भयानक बीमारी है, जेका हो जात तो जान लियो बचत नाई। अरे मोरी माई, अरे दैया, हमें ना होई टीबी भगवान। यही से कहत हई दीदी, चला जीजा मनावा जाए कि जान भराए लावे सिलेंडरवा। हाँ बहिनी, चल, चल, चल मना के देखा जाए कि जान मानी जाए। आइ गई मोटका। करे मटकी, ई घरा भरे में धुइहर के सारे तोन्हन के है हा। अरे चुलबुला पापा, वा चुल्हा के धुइहरवा है, बरत नाई ना। किसके चुल्हा ना बरत बारे मटकी? चुलबुल का पप्पा, ये हमार रजऊ, गैसिया भराई दिया। हाँ जीजा, गैसिया भराई दिया। चुल्हा उल्हा खाना नाई बनत सही से। ए चुलबुल के पप्पा, गैस सिलेंडर भराई लावा, तुमका नीक नीक बनाई खवाउब आज। हाँ मटका, फ्री में गैस मिलत बा, जाए भराए लाई। इतनी महंगी गैस बा, चली इनकी ताई गैस भराई, चूल्हा पे खाना बना सीधे साधे मटका। इतना दिन बहुत मजा किहू, बहुत रुपया हमार फूंकी है गैस के पीछे। अब हमरे जेबी में एक्का चवन्नी नहीं ना, गैस फैस ना भराए पाऊ। वही चूल्हा पे खाना बनावा। 2 दिन से गैस का खतम भा, इनके माई मरी गई चूल्हा फूंके। शायद दुइनो जनी के शकल बदली बा, पहचान नहीं मिलत यह दुइनो जनी। अरे भैया, ए मेहरारू का बताई है, पहिले मेकअप कई के, क्रीम पाउडर खूब पोत के, ओकरे बाद में खाना बनावत रही मटका। जा और मेकअप कई के खाना बनावा, अब चूल्हा बनावा, अब पता चले तोहरे दुइ जनी के। अरे सबका मेकअप टेकअप होइ जाए। अरे चुलबुला पापा। हाँ? अरे हमरे जीजा, ए हमार पति देव गैस सिलेंडर भरवाई दिया। मटका चाहे गोड़ मीजा, चाहे मूड़ मीजा, हम पिघले वाला ना है। बनवारी पाड़े पसीजी है ना, हाँ, जाने रहे दुइनो बहिनी। जीजा मान जाओ ना, जीजा मान जाओ ना, सिलेंडर भरवा लाओ ना, जीजा मान जाओ ना। बिना बहिन, अब चाहे मरघट गावा चाहे पचरा, हम पिघलब ना, हाँ, जाने रहियो। अरे जीजा, गोड़वा तोहर मीन दिया थई, ले आवा सिलेंडरवा। ए रजऊ सिलेंडर ले आई दा, ना बनाई चूल्हवा पे रोटी। ए हमार करेजा सोना, ना कहाँ वरिया ताकत ह? ए रजऊ सिलेंडर ले आई दा, ना बनाई चूल्हवा पे रोटी। हाँ मटका, केसके रोटी नहीं बनत चूल्हा पे? इतना सोन सोन रोटी बनत, कहतिया रोटी नहीं बनत। हमार अम्मा, दादी, परदादी सब चूल्हे पे रोटी बनावत रही, अब तुम कहतिया रोटी नहीं बनत। मटका, बहाना बनाए काम ना चले, चूल्हा चल के खाना बनावा। अरे चुलबुल के पप्पा, चूल्हा उल्हा में फूंके में बहुत दिक्कत हो, टीबी पकड़ ले सुने हई। दुनिया चूल्हा पे खाना बनात बिया, तुहे टीबी और फ्रिज पकड़े मटका। बहुत बन लिहू मटका रानी सरंगा, अब चूल्हा फूंका, अब पता लागे मटका। अरे जीजा मान जाओ ना, ए जीजा सिलेंडर भराई दा, ना हुए चूल्हवा पे रोटी। हमारे कुछ सुनात नाई ना, जा पता नहीं का तोहरे सब कहतिया, हमार कान बहिर होइ गया बा। अरे जीजा मान जाना, सिलेंडर वो भराई दिया। अरे चुलबुल के पापा, बहुत दिक्कत होत बा चूल्हा पे खाना वाना बनावे। कवन दिक्कत रे मटकी? अरे चूल्हा पे भतवा करिया हो जात है, डारी थी जो तड़कत उहा बरी जात है। रोटिया वटिया सेंकई मा अंगुरिया जरी जात है। फूंकत फूंकत चूल्हा कुली मेकअप बही जात है, मेकअप बही जात राजा, मेकअप बही जात है। और मेकअप जब समारे तो जरी जात है रोटी। ए रजऊ सिलेंडर ले आई दा, नहीं हुए चूल्हा पे रोटी। ए जीजा सिलेंडर भराई दा, ना हुए चूल्हा पे रोटी। कहाँ से भराई दी सिलेंडर? एक्को चवन्नी जेब में हइये ना, कहाँ से भराई दी? भीख मांग के लाई? अरे हाँ, बहुत बढ़िया आइडिया तो बताया चुलबुल पापा, सही कहा था। जा भीख मांग ला, बढ़िया पैसा मिल जाए, इस गैस भराई लावा। हाँ, हाँ जीजा, ये प्लान बहुत बढ़िया बा। माने परे जीजा, तू बहुत दिमागी है। अच्छा, अब ज्यादा देर ना करा जाए ना। जा फटाफट पुरान कपड़ा पहन लिया और निकल जा, वहीं चौराहा बैठ जा, बहुत मिल जाए भीख। हाँ, चौराहा बैठ जाबा तो आराम से बहुत रुपया मिल जाए, जान लिया। वही गैस ही भराई ला और कुछ आउट के चाट चाउमीन ले आवे तो जीजा। हाँ, तो चाट हमारी टाइप पैक करवा ला। ओ तोरी मेहरारू क ऐसी क तैसी। मटका, चली हम भीख मांगी हुआँ चौराहा पे। भीख मांग के इनके गैस भरवाई त ये खाना बनइहैं मटका। भाग जा नहीं तो पर मारब दुइ लप्पर, सही हो जाए तोहार दिमाग। इतना नीक अकिल बताओ, ऊपर से गुस्सा करत है। हाँ मटका, बहुत बड़ी अकिल बतावती है। चली भीख मांगी हम तोहरी ताईं, आए? भीख मांग मांग तुम्हें खवाई दुइनो बहिन क्या। अब घरे बैठे तो बढ़िया बा। जाते भीख वीख मांग के लाते तो दुइ चार पैसा क आमदनी होत कि नहीं? कोनो यहाँ पूंजी पाती थोड़ा लगाए रहत, बढ़िया पैसा मिला कर रोज। अच्छा मटका, जो बढ़िया काम बा, चला, चला दुइनो बहिन, चला तोहरे सबका वहीं बैठाए चौराहा पे, वहीं मांगा भीख। चला, हमहू रहब साथे, तीनों जने रहा जाए, आराम से भीख मांगा जाए, संझा का एक बनाए खावा जाए नीके सुके। अरे नहीं, नहीं, हम ना भीख वीख मांगे जाब। अरे चाची, हाँ? का कहता, हम भीख मांगे जाब? अरे का भवा, हैं? काहे भाग गया दुइनो जनी? चली रही बनवारी क भिखारी बनावे। यार, देखत हा भैया, यार, तो जमाना आइ गवा यार। बतावा भैया, हम हुआँ जाई गली गली में भीख मांग के और इनके लायक सिलेंडर भरवा के दी मटक्का के। घंटा जइहें बनवारी गैस भरवावे। पैसवा तो रखे नहीं भैया, हाँ, जानबूझ के ना भरवावत है, बनावे खाना यही चूल्हा पे। आज के वीडियो भैया बस यहीं तक। अगर वीडियो भैया आप सबका तनिको नीक लाग होए भैया, तो फट दिन लाइक कर दिया जा भैया, हाँ, लाइक कर दिया जा भैया, वीडियो को शेयर कर दिया जा खूब। और जे भैया नवा हुआ चैनल पे, तो वीडियो नीचे देख लिया जा, लाल लाल सब्सक्राइब लिखा होए, वो ललकी बटन दबा के करिया कर दिया जाए, ओकरे बाद भैया बेल आइकन दबा दिया जाए। हाँ, चला भैया, फिर बिहान मेल मुलाकात होए।